जब भी कोई आलू देखूं, दवाई बोले छिड़के छिड़के। कहा ताई भैया? हाँ। खेतवा में दवाइया छिड़कावे के रहन है। कौने खेतवा में? अरे यही खेतवा में, देखा था कैसे सुखाई जाता है। का सुखाई जाता है? अलुइया और का? अलुइया तो निचवा है। अरे जौन ऊपरा है, ई सब सुखाई जाता है। पतिया? हाँ। तो कहाँ से अलुइया होई जब ई सुखाई जाए तो? पतिया तो मौक लागत है, सुखाई जाती है, का करी एमा? दवाई लाइके छिड़कावा। दवाई? और का? कौन दवाई हम छिड़की बिना जाने समझे? केहू देखातो नहीं है। वाह देखा, वाह जाता है, वाह, वाह, बोलते तो। के जाता है? वाह जाता है, देखा, वाह। के जाता है? वाह दवाई छिड़के वाले, वाह देखाता है, वाह। आवत है वह, जात नहीं ना। हाँ? आवत है हम। हाँ, चला ठीक है, आवे दिया। बैग ले यहाँ का निकावा। बैग ना हटे, उ जानता है, हाँ। छिड़के वाली हटे। रुका, देखत ही भाई। आज एक्को मनई नहीं देखात है, का बताई हम। ए भैया, ए, रुका, रुका, रुका। का भा भैया? का बा बेचत आई? बेचत लागत है तू का हम? अरे ले आए, पिठिया पे लादे, हम कहे कुछ बेचत हुआ। दवाई छिड़कित है। दवाई? हाँ। केथा मा? चाहे जेथा म छिड़कवावा दवाई। हमरे यही अलुइया में छिड़क देते। अलुइया में? हाँ। पैसा लागे। पैसा छिड़कत है? का फ्री में छिड़कब? हम तो जाने फ्री में छिड़कत हो भैया। छिड़क देते हमरो अलुइया में। हमार ध्यान दुदुआत है ना, फ्री में जाके सबके छिड़कब। काहे घूमत है फिर? घूमत ऐसे रास्ता रास्ता, केहू छिड़कवा ले छिड़क दे। चला ये छिड़क दे फिर। चला देखी फिर कहाँ बा। कितना लेबे? दे दा 5000 रुपया। 5000 रुपया? बतावत है यहाँ। अरे तो दवाई छिड़कब हमें आलूए आलू निकले फिर हमें। पाती ना निकले? नाही, पाती ना निकले फिर। झुराई जे पतिया सब। तो का ओमा अलुइया होए जब पतिया झुराई जे तो? हमका का मतलब आ उसे? हमका दवाई छिड़के से मतलब आ बस, चाहे हुए चाहे ना हुए। आलू अपन देख्या नीचे रहे तो। चला छिड़क दे। पैसा लावा। अरे पहिले छिड़कबे कि पहिले पैसवे लेबे तू? चला ठीक है, देखी बताई खेतवा कितना है। 1 बीघा है। हाँ? 1 बीघा। 1 बीघा के 10,000 रुपया लागे। 10,000? हाँ। छिड़कवा को तो बतावा, नहीं फिर चली हम। चला पहले छिड़का, अगर आलू बढ़िया होए तबे देब पैसा, नहीं ना देब। अरे तो का 6 महीना लखब हम तोरे आलू का? तुहिन तो कहा था अलुइया अलुइया होत हो, पाती होबे नहीं करत। अरे तो पाती ऊपरा रहे का, अलुइया निचवा होए ना। हाँ तो का निचवा हम देखत ही का? आ खेतवो ज्यादा लागत है यार। ज्यादा है ये है तो लागे ना। खेतवा में केस मेहरारू बैठी है हो? वहाँ भौजी हैं। हाँ? हाँ। शादी होइ गया उनका? भौजी हैं, शादी न भरे यार। हाँ। गदेलो वहाँ है? तीन गदेला है। कई ठी? तीन ठी। चला ठीक है। चला ठीक है, देखा पानी उनिया कैसे मंगावा फिर अपने भौजी से। पानी उनिया पहले तू चला काम करा, ओकरे बाद फिर पानी वानी पिया। पानी पिए खातिर नहीं, दवाइया छिड़के खातिर यार। पानी लागत है मैं? तो बिना पानी छिड़की जे? कहाँ के हा यार, एकदम बेवकूफ हो इंसान होइ जाता है एकदम। अरे तो जब कबो छिड़कवाई होए जानी ना, हम तो जानता ही वैसे ले यहाँ का कहते भाई, हम कह देबे। नाही, प्रेशर वाली आटे भाई, जल्दी होइ जाए। अगर पानी उनिया मंगाए दिया, अपने भौजी से मंगाया पानी लगे। चलो करा, हम एकर सब सेटिंग करा, हम चलते ही पानी लावे। हाँ? हाँ। चला ठीक है, लेके आवा तू ही। चला तब तक का चलते हम खेतों में, उनसे मिले चलते ही हम। जा पानी लेके आवा किससे तू। मिले चलता? अरे तो भौजी से। एका सेटिंग करबे कि तू जाता भौजी से मिले हमरे? ई सब सेट है माए। चला। सेट करे की जरूरत ना है। चला। जा पानी लेके आवा तू, जा। हाँ, हम जाते हैं, तू चल जा तो। अरे हम जाते हैं, तू जा पानी लेके आवा, जा। ठीक है, जा। जा। गोरिया धान लगावे गाठी भरे पानी मा। ई मशीनियो नहीं सही है यार। गोरिया धान लगावे गाठी भरे पानी मा, चहटा लाग दुकानी मा ना। और गदेलो, का हालिया है? जब भी कोई आलू देखूं, दवाई बोले छिड़के छिड़के। लेकिन केसे पूछ के छिड़कबे करी यार। और गदेल? अकी यह तू दाबे चलावा था खेतवा में हमारे? दवाई छिड़के क्या है? के भेजिस तोका है? तोहे आदमी भेजे नहीं? आदमी? हाँ। हमरे आदमी तो हियाँ हइयो ना आया है। का आदमी के आते, हम का जानत ही के रहन है? दवाइया ये छिड़का आए ही। के भेजिस तोका? बताए तो एक नहीं, कौनो आदमी अटे लौंडा रहन है। ये तो आदमी नहीं। हमरे भैया तो ना हैं। का पता नहीं होइहैं। कहाँ गएन वे? गा हैं पानी लावे। पानी लावे? हाँ। एमा का भरे हा तू फिर? एमा अबे कुछ नहीं भरे, भरब। तो ऐसे लेके टहरत हा तू? तो का भर के टहरी लेके? का? दवाई छिड़के निकला है तो भर के ना टहरबा? ए, तो बिना जाने समझे कौन दवाई छिड़क दी? अच्छा चला ठीक है, छिड़का फिर। देखावा कहाँ बा? का देखाई? खेतवा। अरे तोका देखात ना आया खेतवा? यही में छिड़कौबो? और का? चला ठीक है, यही में छिड़कवा लिया फिर। तनी दूर हुआ तो, ले सुना काहे कचराता, हाँ? का करतिया? का देखाता तोका? लहसुन खुरचत है लागत यह। तो वही तो करता ही। चला खुरचा फिर। अबे आवा नहीं लौंडवा उ। आवत होइहैं। ये गदेलवे तोरे हैं? का देखात है तोका? लागत नहीं है। कैसे लागत है? जैसे लागत आवे ता शादी ना भया है। अच्छा, तीन ठी गदेला में शादी ना भया है माए। उमरिया घटवा ले या का? ज्यादा फालतू बकवास ना करा, समझे कि नहीं? दवाई छिड़का और चला दवाई छिड़का बस। आज लागत है कमाई होई जे भाई, ढेर दिन बाद मिली है। अब के लुइयो ज्यादा केहू नहीं भोय रहन है। का भाई, हमा माठा से मारता हो? दवाइया मिलावत है। इतनी पातर गोदी से? का कोनो एमा डाल दी बांस का? हाँ। हाँ, तो वैसे मिला दे होते तो। माने हथवा में जाए हमारे? काहे ना जाए? बता, दवाई मिलाई जाए तो गोदी से कि तुमको बताओ तो हाथे दवाई मिलाई जाए। माठा से मारत है, हमें पता नहीं का। हाँ, रहा भाई, नैनू निकाल तो खाए ले जाया। माँ, आलू खराब नहीं हो चाहिए, बता देते। आलू काहे खराब हो यार? दवाई डालत ही खराब होए खातिर। हाँ, दवाइया छिड़क दे ही। लावा दिया। का दी? पैसवा। पैसा? जैसे कुछ जनती ना आया। पैसो लेते का? का कहती है? का सुनत हा? दवाई छिड़क दे, तू हरी भरी रहबू। कितना पैसा भा? कितना तहार दिए के विचार है? हम तो देवइया 100 रुपया ले लेते, चला जाते हैं। तो 100 रुपया में का होए? 100 रुपया में तो कुछ ना होए। 100 रुपया तो हमार छिड़कवाई छिड़कवाई भया। कौन छिड़के? 100 रुपया ले लो, गदेलन का चिज्जी खवा दे। हाँ। और दवाइया के पैसो की दे? हमारे पास तो पैसा है नहीं। तो का छिड़कवावे खातिर तो वहाँ रहो, दवाई छिड़क दिया। का बात करे रहे हमरे भैया से? हम नहीं जाए, हमका पैसा लाइके दिया बस, और कुछ ना जाए। हमरे पास पैसा ना, भैया से हमरे का बात करे रहे हैं? तोरे भैया से? हाँ, हमरे भैया तो कहत रहे पैसा ना लिए, फ्री में छिड़कता है। फ्री में का? और का? कैसे छिड़कवाए रहो? हमरे गौना के हैं ना एक जने, छिड़के रहन फ्री में। फ्री में? और का? कुछ न कुछ दिए के तो पड़े होए। 1 किलो आलू दे दे बस, पटी गए हैं। खोदे के बाद आलू दे रहे 1 किलो। खोदे के बाद? और का? 4 महीना लखे का? तो का जानता, तू लखा, तू पौबा 1 किलो आलू लेके चलता बने। केकरे किया रहबे? अपने किया रहबा और केकरे किया रहबा? तो आलूया कैसे लखा फिर? एक खेतवा में लखिया फिर 4 महीना, जब होई जाए तो ले जाया फिर। हम अकेले रहबे? तो का हुआ, हम और अब का? तू रह, तू तो ठीक रहा, हम दवाइया फिर हम ठीक। का हमरे घर नहीं है का? वही घर हमहू के लिया चला फिर। हम ही लिया चली तो का बतावा ता। जैसे मेरे केहू हइये नहीं बा। हमहू तो वही। अच्छा, तू यहीं रखावा बस। ज्यादा अच्छा हमका कुछ ना दिया, लावा दिया, कुछ दे दिया हमका, फिर चला जाए। आवत है हमरे भैया। कहाँ बाटे? वह आवत है। काहे ना बताओ, बताओ। हाँ। का वा करे यार? पैसवा लावा। आगे एक बात करा पहले। ये कब से बहस करे आए हमसे? वो देत ना आए। अरे तो यार, पैसा के बात हमसे करे के चाहिए, बात हमसे भया, तू तो आए ना। अरे तो लावा दिया, फिर तुहिन दे दिया। हाँ तो चला, अब खेतवा निकरबे पहले कि ये का कहते, खेतवा में पैसा तू चला मांगे। हम खेते में लिए भैया, पैसा खेते में लेब। होई के काम पूरा? हाँ। चला। पैसा लावा। अरे बहरवा निकरबे यार। काहे ना निकरबे, चाहे पैसा लावा। अरे घर में तो जान, घर से लगवे पैसा, ये लइके टहरत है। ये यार, दवाई ववाई छिड़के के बाद जानता है यार, पैसा ना देते तो बहुत मूड खराब होत फिर। अरे तो हम रोकत थोरो वही कि न देबे। चलबे निकरबे बहरवा तो। पैसा लावा बस। पैसा ना देब, जा। जा, ना देबे को। तू का कहती है? हमहू पैसा ना देबे। हाँ? तो निकला, नहीं तो फिर जानता है। जा निकर, अब काम होई गया, जा, नहीं मूड गरम है अब। यार, तो हम का कही, तो मूड गरम आ जाएगा, अपन लोहा पर ठोक ठाक लिए, ठंडा ही जाए। तुमको बताओ तई, बाहर चला दे तई, किनारे चला, तू यहीं खेतों में मांगत है पैसा, ये पैसा लेके टहरत है का? यार, हम तो दवाई लेके टहरत रहेंगे। तोहार टहरे वाला काम आ, टहरत है। तो काहे दवाइया डलवा जाता? अब ना दे पैसा, जा। अब एको ना दे, जा। जा बोला ले जी का बोला। दवाई दिया इनसे। जा पैसा, अब पैसा ना पउबे, जा। पैसा दवाई दिया। कहाँ से हम देवा दी? हम तहार मुँह लखे बस, नहीं तो हम दवाई ना छिड़के। ए मुँह हमसे बात करा। चला, करा। तहार मुँह नहीं सही है। हेलो दोस्त, राजवीर रंजीत यूट्यूब चैनल में आप सबको भैया बहुत बहुत स्वागत है। तो भैया आज हम सब यार आलू में यार दवाई डालत रही ने, छिड़कत रही ने यार दवाइया। तो भैया वह वीडियो बनाई ने यार, देख लिया भाई, अगर सही होए तो भाई कमेंट वमेंट में बताए दिया भाई। का बताई यार, हम बहुत परेशान है यार, दवाई छिड़के यार पैसे नहीं मिला यार। तोहरो छिड़के कोई बताया भाई, आके छिड़क देबो ऐसे फ्री में। बताया छिड़के कोई तो। पैसा ना पउबे लेकिन। हाँ? पैसा ना मिले। पैसा।